भले हमरे महा की अनार सब चोरावत रहिन, भले चोरावत रहिन, आज जब हमरे अनारे के नीचे केउ आइ गइन भतार काटो, तब पकड़ के तेकर मूड़ हम मिचकुल दियबे हो। लेकिन एक बात है, ऐसे जब हम बैठी रहब तो काहे का केउ अइबे करिहैं, हम लुकाइ जाई। कैसे लुकाई भैया, कहाँ लुकाई? ई तो ही अनरवा के पिछवा ना लुकाइ जाई पेड़वा पर, और चढ़ जाई, चाहे जहाँ चढ़ब, लेकिन कुल देख लेहैं। भैया लोग, अब केउ नाही देख पाई। आवे आज, आवे आज, भले हमरे महा की हफ्ता भरे से एक एक अनार टूटत है, हफ्ता भर होइ गए, ठीक है। केहू के बुखार धरे रही, केहू के कमजोरी धरे रही, तो केहू का कुछ धरे रही, तो केहू का कुछ धरे रही। हमरही महा की सब तूर तूर लई जइहैं, आपन कुरिया पात करिहैं, सब जनी फुकिहैं। गाँव महिया केउ ऐसे न बचा होइहैं जे हमार अनार तूर के न लई गए हुए। अब अपने घरे का ना है खाई न हुए, खाली ललका दखिनहा के बादे। बस ललका दखिनहा बहुत नीक है, कौनो सामान हमार बिहतुर नाई हुए देती हैं वे दोनों जनी। अच्छा भैया बहिनी लोग ना, लुकान है तहुली तोहरे लोग का हम थोड़े का मनोरंजन में कइ दिए, जहुली केउ नाई आवत ही। ले ले अइहा सेंट गमकौआ राजा जी, मारे मारे के घूमा पूरा गौआ राजा जी, मारे मारे के घूमा पूरा गौआ राजा जी। देखी ना नदिया भी जरे लागल राजा जी, देवरा के मनवा हरे लागल राजा जी। मन करे एकरा से लड़ेला हो, तोहरा से जियरा ई डरेला हो। पौआ में पड़े छमकौआ राजा जी, पौआ में पड़े छमकौआ राजा जी, ले ले अइहा सेंट गमकौआ राजा जी। मारी मारी के घूमब सारा गौआ राजा जी, मारे मारे के घूमब सारा गौआ राजा जी। नैहर के हम शौकीनी हई, तोहारे हम मलकिनी हई। नीके प्रिंस बाई श्रद्धा राजा जी, ना लइबो मानब ना मर्दा राजा जी। चोटेला जुड़ैला पकौआ राजा जी, ले ले अइहा सेंट गमकौआ राजा जी, मारे मारे के घूमब सारा गौआ राजा जी, मारे मारे के घूमब सारा गौआ राजा जी। हे भैया बहिनी लोग, हमें लागत है ना कि खुरखुरात बा तिनका तिनका, केउ आवत हईन, एकदम चुप होइ जाई तबे पकड़ पाइब आज रंगे हाथ। अरे जाओ भतार काटो, तू खांस देहू, अब्बे केउ होई तो जान जाई। अरे जिज्जी, जानियो नाही, केउ होई ना तो तुरंते बोल देई खांसे पर, और जो केउ ना बोला तो जान लियो केउ नाई है। चलो बहुत बढ़िया भाई, हमरे ललका दखिनहा आई गई। आवे पेड़वा के तरह तब हम का है बलाई वन है कि आओ बैठो तुहू चढ़ के पेड़वा पहियन। देखो जिज्जी, आज चाहे जवन हुए ना, आज हम बड़वर के अनार लियबे। 2 दिन से हम कच्चे कच्चा अनार लेके जाइत है अपने घरे, जानो, आज हम बड़का अनार लियबे। अरे भैया, ई अनहन का बतुआत बाटी? दखिनहा, एक काम करो, पातर तुही हयो, तुही चढ़ो, नाई कहूँ मोटका जो आई जइहैं ना, तो लहला पीट पीट गारी दिहैं। अरे हे भतार काटो लोग, तोहरही सब चोराए चोराए लइके जात रह्यू हमार अनरवा। अरे ललका जिज्जी, जानियो नाही, गरियावे का डरा नाही है, कौनो हियाँ गारी लाग रहत है। अरे जो कहूँ मोटकी भैंसिया ऊपर गिर परी ना, तो दबाए के मरि जावा जाई, चटनी होई जावा जाई। अच्छा, आज देखी तोहरे सबका रंगे हाथ पकड़ब, तूरबो तब। अरे हे जिज्जी, हंसियवा तो आज लइके अइबे नाई करा गए, नाई हंसियवा रहत रहत अब काट लिया जात रहा हाली हाली। और जिज्जी, जरिया बहुत मजबूत है अनरवा के, जल्दी टूटतो नाई है। अरे पकड़ के लटक, टूटी के सत नाही, लटक ले पकड़ के। जिज्जी तनी निचवा से जुअर लगाओ तब हम पकड़ के लटकी। चल दखिनहिया चल, हींच हींच पकड़ के हींच। आय आग लागे जाए जिज्जी, टूटबे नाई करत है हो, लाओ ऊपरा वाला तूरी, हो सकत है टूट जाए। लटक ले दखिनहिया पकड़ के हियाँ। अरे ललका जिज्जी, टूटबे नाई करत है दादा रे दादा, तनी का नाम है बहु लंगिया देख लियो ललका जिज्जी, नाई कहूँ मोटका आवत हुए। नाई नाई, तूरो तूरो, मोटका नाई अइहैं, मोटका से निश्चिंत रहो। नाई नाई, तूरो तूरो, मोटका नाई अइहैं, मोटका से निश्चिंत रहो। ई केकर आवाज भाई सुनेन है? अरे बड़की जिज्जी, बड़की जिज्जी। अरे तूर जल्दी तूर, नाई तो बड़की जिज्जी आई जइहैं। अरे ललका जिज्जी, बड़की जिज्जी। भतार काटो नहीं के बड़की जिज्जी का बहुत महान हो, बड़की जिज्जी बड़की जिज्जी करत हो, शैतान के नाम लियो, शैतान हाजिर हो जात है, उनका नाम ना लियो वही। ललका जिज्जी, शैतान, शैतान हाजिर है। अरे कहाँ रे दखिनहिया? अरे ये अनरवा के पीछावा। अरे दखिनहिया, तब तो हम छोड़ के भागी थे रे दादा। अरे नाई है ललका जिज्जी, छोड़े ना, नाई गिरा तो हथवा गोड़वा टूटी जाई। तोही सब चोरावत रही हमार अनरवा। अरे नाई जिज्जी, भला तू कैसे सोच लियो कि हमरे सब तोहार चोराइब? अरे ई मोरे माई, मने ई सहने देखित है और तोरे सब आँखी मा धूर झोंकत बाटियो। अरे बाप रे बाप, अब का करी, का करी, बड़की जिज्जी से कैसे बची? नाई बड़की जिज्जी, हमरे मा दखिनहा मा शर्त लाग रहा है कि देखो के पहिले अनार छुअत है दीदी का। हाँ बड़की जिज्जी, सही बात है जिज्जी, सही बात है। देखो, हम्मे पहाड़ा ना पढ़ाओ, हम्मे कुल पता है। नाही बड़की जिज्जी नाही, तोहार कसम बड़की जिज्जी, अगर हम झूठ बोलत होई ना तो तू बड़े भिनौखवे मरी जाओ। रुको भतार काटो नहीं के, हमरही मा के अनार तूरत हियो, और हमही का कहत हियो रहबो ना करी, मरी जाई हम बड़े भिनौखवे। चलो, और चोराओ हमरे मही के अनार, और चोराओ। अरे बड़की जिज्जी, छोड़ दिया बड़की जिज्जी, नाई गिरब तो मरी जाबे। नाई, नाई, चोराओ, हमरे महा की अनार चोराओ। अरे बड़की जिज्जी, हमार पखौरवा उखरी जाई, हमरे कल्लू का के देखी? हमार जिज्जी, छोड़ दियो, अब नाई चोराइब कब्बो। भतार काटो लोग, एक एक अनार, दुई दुई अनार रोज चोरावत रही जाए जाए। चोराओ, आज तोहरे सबका यही अनार मा बांध के मारब। अरे जिज्जी, ये नहीं ललका जिज्जी कहे रही, चलो चोराए लावा जाए, हम अपने से नाई आए रहन जिज्जी। हे भतार काटो दखिनहा, तू हम्मे काहे ऐसन कहत हियो? तू हमसे कहे रही चलो चोराए लावा जाए, हमरे कल्लू का बहुत मन कहत है खाए का। अच्छा, ये कहे मन है, वही कहे अन है। जिज्जी, अब की हम सही कही था, हमार बुढ़ऊ कहिन रहा जाओ चोराए लाओ, हमरे बहुत कमजोरी होई गा है, खाब अनार। अच्छा, तब अब की तोहार बुढ़ऊ कहिन रहा, अब की के कही? जिज्जी, अब की हम सही बोलित है, हमार बूढ़ा कहे रही जाओ चोराए लाओ, बच्ची खिया दिए का। तोहरे हियाँ के कहिस रहा हो ललका? जिज्जी, बड़े जने कहिन रहा जाओ तूरी लाओ। ई का हो, ई का तोहरे सब करत हुई पेड़े पर? कवन खेल खेला जाए रहा है? अरे हमरे सब लच्छी डांड़ी पेड़े पर खेलत रहन, ई अनार अनार तोहरे सब का चढ़ के खेलत हू? नाई नाई, बड़े मौके पर आई गयो है। ई बताओ, तू कहे रहा ललका कि जाओ अनार तूर लाओ? हम का करे कहे जाई केहू से? हे बड़े जने, झूठ का बोलत हो? हम कहन रहा तोरे बहुत अनार फरा है, तब तू कहे रहा, अरे हमरे का अपने जानो। अरे तो ई कवन बात भई? अरे लड़िका वड़िका लई जाओ कहूँ, तो के पूछत है केकर लड़िका हुए, तो कह दीन जात है कि आपे के हुए, तो का उ लड़िकवा लइके चला जाए? अरे कौनो कौनो चीजी मा ऐसे कह दीन जात है कि हाँ तोहरे हुए, तो एकर मतलब ई थोड़े है कि ते उठाए के लइके चल दिए। ऐसे हमहू कह दिहन रहा, कहू तो हम कहन अरे भाई तोहरो हुए, हमें का पता रहा तू तुरही पहुँची जाबो। कहे रहा ना बड़े जने, अब चाहे जवन कहे रहा, तो हम चली आएन तूरे। चलो अब हम तोहरो घरे बताइत है आज। ये हमार कौन गलती है, हाँ? हमें का बताइबो? अरे दादा, बाप रे बाप, तू घर फुकाई दियबो। बड़की जिज्जी, हम्मे छोड़ दियो, हमार कौनो बेजा नाई है, नहीं ललका हम्मे बलाए के लइके आए रहीन तोहरे सब चौराहा पर, तो जाए दियो हम्मे। तू तो अब चली जाबो, हाँ? और हमरा का नाम है, रात में कैसे रहबे? तोरे दुनो जनी के जाती अब हमहू आज बेकार होई जाइत है। तोहार रात आज वही घर ही मा हलिके सोयो। घर मा तो आज नसीब न होई सोवे का। जाओ तोहरे सबका काव कही, तोहरे सब सखी सहेलर हो, एहमियर करे का नाही चाही हमरे सामन। सामाने के हिफाजत करे के चाही, लेकिन अब तोहरे सब आइंदा ऐसन गलती किहो ना भाई, नहीं तो अब की हम तोहरे सबका कचेरी कचेरी मारब। हुआ तो जिज्जी सखी सहेलर रहन तो तोहार सामनवा हम अपने सामनवा जानत रहन, तो चली आइन जिज्जी, हम्मे का पता जिज्जी कि तू गैर जानत है हमरे सबका, ये तू अनारे खरती इतना बेइज्जती कर डारियो। नाही ललका, ऐसन कौनो बात नाही है, बताए दिहे होतियो तो ऐसन कुछ ना होत। लेकिन अब बताओ, रोज रोज अनार हमार टूटत रहा, अनारे के लालच हम इतनी ऊपर पेड़ पर चढ़ के रखावत रहन, मिलियो तो तोहरही सब मिलियो, बताओ का करी? अब उहे तो जिज्जी हमरे सबके दुर्भाग्य, रोज पता नहीं के के ले ले जात रहा, आज अइबो।